अरे जीजा। अरे सढ़ुआइन। अरे तो समाज का हाल यह है? सब ठीक है, लेकिन हम काहे गिरा था? अब दुआरे गए, तू वहाँ भेंट नहीं होता, कहीं कहीं। बैठा, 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 तो बताइए। और का हाल यह है? और सब ठीक है। कहाँ तू है? मन तो का बताए, तोहका 50 बेरी कहे कि कि सब कहेला कि बहुत अरे सुघर बाड़ू तू, टोना लागे न काची उमिरिया में, टोना लागे न काची उमिरिया में, नैना मिलल शराबी न ताकल करा। अरे नहीं, के आ कमवा के समय? अरे सरहज। हेलो। हेलो, और नंदोई भले आ? का हाल यह सरहज? सब ठीक है, हम तो मया रहे, सोचे फोन कर ली, तू तो कबो करबो नहीं कर। अरे फोन करे के बाद जिन कहाँ जानती है, हम तो सोचे रतिया दिना तोसी बतलात रही, चपका रही फोनवा में, लेकिन का बताई। एक जनी हमरे यहाँ जान ला, फोन तो आ जा, जान ला, उनके नानी माई पूरा याद आ जाते। एक जने तोहरे यहाँ जान ले, हमरे सरऊ, उन्हों जान ला, कुकुरी की तरह मुँह फूल जात, अगर देख लेन फोने में बतलात हमका तोका। अरे सरऊ कुमारा गोली, कब आवत आवा, चला आवा, हमरे बहुत मया लागी है। अरे मया तो हमहू लाग गया, तोहरे याद में जान ला, हम भीटा खत्म कर दीन, ईटा गांजा रहन झउआ भी। हाँ, हम तो आवा तो है ना? अरे का बताई यार, तो बहुत मन कहत है, चला होए जौन होए, अउबे जरूर। जानती है, जेका गुस्सा को गुस्सा ही है, हमारा तो प्रेम भाव ऐसे बना रहा, जेका ससुर गुस्सा ही है, गुस्सा आ जाए, जानती है। इतना मया आई तो जल्दी चला आओ, हमरे बहुत मया लागी है। तो दिक्कत ना, जितना तू मयात हू ना, ओकर हम चार गुना तोका मया जान ला, जी जान हाजिर है तोरे बरे, उतना मेहरारू ना मया गुजरी का। तो तब ऐसे जिनका ओकरे अगुआ नहीं तो फिर तो कुटाई होई। अरे कुटाई काम चार लात खुदे मार दी उनका, दिक्कत न ले तू, तो दिक्कत न ला, हम आउबे याद रहबो करब जानती है। ठीक है, आओ फिर। चला ठीक है। हाँ, हम लखत है जल्दी। अरे तू दिक्कत न ला, घरे पहुँचा, देखा दुआरे पहुँचा ही हम। ठीक है। ठीक है, ठीक है। सरहज बोलावत ही, हम जाती सरहज से काम धाम छोड़ा चक्कर। दादी बेटवा, ओ मम्मी कहाँ गई? मम्मी पता नहीं। चला बेटवा जल्दी तैयार हो और चला जा, मामा खिया चले का है। हाँ, तोरे मामी मयान यहाँ हमका। का भाई सज धज के जात बाटी? सज धज के ना, चला जल्दी तैयार होवा। कहाँ? तोरे नैहरे चलत है, अपने ससुरारी। नैहरे जात तो हम शौकीन ना यही। शौकीन नहीं है तो हम तो वही तैयार होता ही, शौकीन नहीं। कुछ तो चक्कर चलता है। कौन चक्कर चलता है? इधर सब शंका करत रहत हूँ मुँह बनाई के लबर लबर कही के। तो कैसे मूड हो गया? मूड हो गया, सरहज बोलाया जाबे। हैं, ले, इस तरह सरहज जल्दी मिली है ना, तोका बता दिया, कचर कचर करत है। हरदम शंका दिमाग में भरे रहत, तोरे भूसा भरिया जान ला सरहज। ये कहती तू शंका करा हमरे ऊपर, और वो कहती वो सरहज शंका करा अपने मेहरारू ऊपर, मतलब हमरे ऊपर। मतलब कि सरहजी के मतलब कौनो शान शौक रहा ही न देबू एको जनी। चुपचाप तैयार हो, जल्दी चली। हम तैयार हो गया, बरे फोन आवा है भाई, हम मिस ना करबे, जल्दी चला। चल बेटा, जल्दी जल्दी तैयार हो, ऐसे तैयार हो तो नहीं चला, ऐसे चली। अरे दामाद जी अंगना पधारो, दामाद जी अंगना पधारो, दामाद जी अंगना पधारो। का भगड़िया में। उतर रे बेटवा, उतर, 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 उतर। ठेकेदारो हम फोन करब। इधर। का होई जात गड़िया साला? सरहजी खिया जात जरूर निपोरा देंगे। तेलवे खतम होइए लागत है, का बताए, मूड खराब होइए पूरा हमार। का खतम होइए? तेलवे खतम होइए, पता है 200 रुपये तेल डलाए तब इतना जल्दी गुच्छ होइए सब। तोरे सहुरवा से बियाह में बुलेट मांगत रहू ना? अरे बुलेट का मांगी, समसो जी हो दई देहन। बतावत या, ये ससुर रहबे भाई, पता ना, जब से गाड़ी देन साला तेले पियत है। एक अदी गाड़ी थमा देन, तेल झउए पियत है, एक अदी तोहका थमा देन, हमार पूरा मतलब खून पियत या शरीर के, और कुछ नहीं। माँ बाप रंगबाज रहन, इस दे दे, नहीं तो का एक घंटो न दे। रंगबाज है ससुर, सब रहन है, मांगत हाँ भीख। चला पैदल चला बेटा, बैठा तू, आवा चला पैदल, का करबू, लेकिन ससुररिया जाब जरूर हम, चाहे पंचर हो जाए, चाहे सार उड़िए गड़िया। हाँ भाई, चला। तो शॉपिंग करा ले जाए खोए, तो नहीं जा। चला, हुआँ इंतजार कर रही है सरहज हमरे। तुहू मारे हा एकदम से जीव बिया दे हा। हम कहा तो अगर ई स्कूलवा गए रही, जेका स्कूलवा में रहा दे तू, आधी रास्ता आने खोपड़ी में लदा दू, यहू का मूड खराब कर दे यहाँ। अरे पढ़त रहे अकेले, घरे जाते ढेराए न जा। अरे भाई लौटा बढ़िया रहे, 2-4 घंटा रही, मुलाकात कैली सरहज ली, एक जने गाड़ी बैठा दे, एक जने खोपड़ी बैठा दे हमरे, तेल ऐसे एकदम खत्म हो गया है। मारे। पापा, आइसक्रीम चाहिए। आइसक्रीम चापी है, आइसक्रीम चापी है। दुई लात मारब गड़िया में हग देबे आई। आइसक्रीम चापे आई बाटी। का डांटा तू बाटी? का डांटी? जेब में टका नहीं है, तेल डलाए पैसा नहीं है, आइसक्रीम आई है मांगत यहाँ। चुपचाप बैठा रह। भिखारी तोहार बाप बना दी ससुर, भिखारी नहीं रहे, ठीक है? तोहार बाप बनाई से। अगर दहेज देवे तो ना, एक साल भा हमार पैसा चलते दहेज। 1.5 लाख दहेज के ले रहा हूँ। 1.5 लाख नहीं है भाई, उल्टा जिन बोला नहीं ससुर, चलते छोड़ चला हूँ भाई। वैसे हमसे नहीं मतलब बा, ठीक है? हम जाते सरहज के चक्कर में, चला। सरहज माई। का बताई, यही में तेलवो खत्म हो गया है, यही में ला दे। यह देखा, का इनके खिए बियाह कइ दीन, सरऊ जब देखा तब ससुरारी, जब देखा तब ससुरारी। इनके सरऊ घर दुआर नहीं है, जब देखा तब आवते रहिए। ले, हमरे पढ़े घरे जाए के हुक छिदा लू भाई, हुक लिया चला, हुक लिया चला। एठी ऊपर बैठा दू, एठी ऊपर बैठा दू, तेल एकदम खत्म है। हमार मजबूरी है, सरहज से मिले का है, नहीं तो भाई हम इनका सबको ठेल के भाग जाई। ए, पकड़े हो बिट्टी ऐसे। हम कहीं स्कूल आ गया तो गदेलिया ले आई चला। चला। पहुंच गई कहाँ, बड़ी पसीना से हालत खराब हो गया, जान ले। चला, पहुँच गवा, गवा। अरे, के हो? अरे, बाबूजी, पलागी। अरे, दामाद जी, दामाद जी, आई गया? हाँ, जा, जा बेटा, नानक लगे, नानक लगे, नानक लगे, नानक लगे, नानक लगे, भागा, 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 चुन्नू मुन्नू नानक लगे बैठा है, बैठा नानक लगे। और बढ़िया है बाबू? हाँ, और तो बढ़िया है, आओ बैठा। चला, बैठा तू। और ठीक है? बैठा नहीं। पालागी। पालागी, पालागी। और बढ़िया है? हाँ, हाँ, बढ़िया। पालागी। और बढ़िया है ना? हाँ, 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 बाबू। और सब ठीक है, कुशल मंगल है घरे में? हाँ, हाँ, सब बढ़िया है। हमहू कहे जाई घूम आई, ढेर दिन होइ गया बा। अरे बढ़िया करे आई गए। अब वहीं ना आए उबे तबो कहबे कि दामाद एकदम से लागत है कौनो मेहमान जी रिसियाइन गा। अरे नहीं। ई बरे हम महीनों में चार बार उपस्थिति आपन देत रहे, हाजिरी लगावत रहे थे। चला ठीक है, आवा करा घूम। चला ठीक है, बैठा तनी हम आवत हैं। कहाँ बाबू? वो तो बगलिया है ना। हम आवत, बैठत जा, ठीक है? वाह बाटे। अरे सरहज, ए सरहज। अरे जीजा। अरे सहुआई। अरे तो सरहज का हाल है? सब ठीक है, लेकिन हम काहे की बता? अब तू आ रे गए, तू हुआँ था भेंट नहीं होता, कहाँ गए? बैठा, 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 तू बताई। और का हाल है? और सब ठीक है। कहाँ तू है? मन तो का बताई, तोहका 50 बेरी कहे कि का करता है? हंसा ना है भाई, हम ये बड़े चुप्पे से आवा, उनका बैठाई के भाई जानती है भाई, बहुत निपोरा करी है, बहुत खिसकड़ाई करत है, जानती है। तोहका 50 बेरी कहे, ई सब भूसा कूना फालतू का अपन जिंदगी नरक करे, आवे ससुर के चक्कर में कान का पड़ गया है। अब का करी? हम तो कहते हमरे साथे सेटिंग है, चला करा जाए, उनका रहाई दे उसे जाए। हम तोहका कम में आई थे का? अरे का मजा हुई, हम तो कहते यार छोमावा का ठीक होई या चुम्मा उम्मा भाड़ में जाए सारे वो लखा। अब ऐसे ना हो तो। का सो? अरे साढ़ू, और का हाल है? साढ़ू, साढ़ू के आने में गाड़ू करता है। नाही, साढ़ू नहीं यार, सारे तू कहे, कहाँ साढ़ू यार बनावत है, तहाँ सार, तू हमार सार है। तो उहे कहत ही। और ठीक है? बस बढ़िया है, ये देखत ही नैन मटक्का तो दू जने का नहीं, चलता। ऐसा कुछ कौनो बात नहीं है, गलत ना सोचा। ये बताओ, काहे बरे इनका इतना खटावत हा गर्मी में, तनी आराम आराम दे दिया करा। अरे खटिहे तब है इनके पसीना झरे। कहाँ गए ई दहिजरा नाती, जब जब लेके आओ उछिन होई जाए। अरे बिटिया कतौ गए होइहैं घूमे टहरे। अरे कौनी जगह गए होइहैं? पता नहीं, ही गौना में गए होइहैं कतौ केहू की मिले उले। रुका बाबू, हम देख के आते हैं। अच्छा जा। देखा भाई, अब तू मनसेधू है, तोहका तकलीफ नहीं, लेकिन हमका तकलीफ हो दे, बरे हमार सरहा जी हैं, ठीक है? हाँ, उतना हमका, हम यही तकलीफ होबे करे, इहे तकलीफ ये होए। और भैया नमस्ते। नमस्ते बिट्टी, तू हुआ आया बिट्टी? हाँ। हाँ? हाँ, हम सथवा आए। अच्छा, सथवा आए। और बिट्टी भले रहो? हाँ, भले यही। चलो बढ़िया। तनी मेहमान साइड में आवा तो। का बा? अरे आवा, बतला ले दे उनका से। चला पानी वानी पीबू? का करी? चला। का भा यार सारे साहेब, का भा? कहो मेहमान, तोहरे सहूर उहूर है कि नहीं? अरे चुप रहते, सहूर न हो तो हम बहिन लई जाइत यार। अरे यार, बहिनियो दी नहीं और मेहररुओ के साथे चक्कर चलावत है, हैं? देखा, यही सब बात से हमका थोड़ा बहुत लागत बुरा। अच्छा। हम कहा दी कौन बुरा है? सरहा जी हैं, उतना हक है, ठीक है। सब दुनिया में ऐसा बहुत चलता है, ठीक है। सार सरहा जीजा जौन मतलब होत हैं, नंदोय होत हैं, उनके देखा मैटर चलत है, हंसी मजाक करत ही। अब सरहा जी हैं एक्के जनी यहाँ, हम कहा दी कैसी मजाक जाइए भाई, पड़ोसी से करे जाबे, तबो निपोरा करबे, कहबे ससुर आवत हैं हमरे खिया, जला जाते हैं दूसरे घरे में घुसर जाते हैं। अरे मान ले हमार बहिनिया जाने सुने, मान ले हम बर्दाश्त कर ले, हमार बहिनिया का कहे कि हमार भौजैया ऐसे नहीं है। भौजाई, अरे देखा, मेहरारू के बात ज्यादा, मेहरारू बुजरी होती संग कही, ठीक है, उनके बातें जायदा, उनके बात बिल्कुल जिन करा, ठीक है, अब चाहे तोहार बहिन हो, चाहे तोहार मेहरारू हो, उसी नहीं मतलब हमसे। तू भया हमार मेहमान, नहीं तो भाई जौनी तरह लफ्ज निकाले है ना, मरे लाठिन के, मरे लाठिन के भाई, तोहका हम सनई है। मतलब पानी पत्ता के पूछे ना आया, मतलब कि लाठी वाला बात करे लागे, हैं? उहे हम कहवइया रहे, तोहका पानी पत्ता हुआ दुआरे नहीं पिए का। आ यहाँ सेवारी में सरुआइनी से मिले। सरुआइनी से मिले आवा। अच्छा, ई बताओ मेहमान, अरे घरे राशन ओसन न होए न, तो कमजोर जिन समझे तोहका, जब देखा तब ससुरारिन पहुंचा रहा। जानत ही तोहरे भंडार भरा है, जानत ही बियाह में भजाक धई दे रहा है, दुई ट्रक माल गरान है। हाँ। ठीक है, खिचड़ी समसो टका नहीं निकलत रहन, खोलवावा जिन नहीं यहाँ बेइज्जती, ठीक है? अरे यार, हाँ। मेहमान रिसिया जिन यार, रिसिया वाली बात नहीं, ऐसे बकतहिया करता, आधा अधूरा सामान दे दे, बुजरी कहीं कबाड़ा गाड़ी दे दे, तेल रास्ता में 50 किलोमीटर जा बुजरी, 5 लीटर तेल पियत यह है। अतः बहन यहाँ खून चूसत यह रात दिन। अरे यार मेहमान, तोका गाड़िए देन त का, अबे तोका तेलवा डराउ पैसो देबे। तेलवा घोड़ा, अरे यार तू मार, मतलब एकदम बेइज्जती करता है यार, तू हटा यार, रहबे ना करबे। अरे नहीं यार, ए मेहमान। पनिया पिए, जीजा कहाँ गए? आवत होइहैं। हटा यार तू, नहीं यार, हटा, ए, हट, पानी नहीं पिए, हट, हट, ए, ए, ना पानी नहीं, ए, चल, ए, ए, हटा, नहीं, ना पानी उनी नहीं पिएगा। अरे यार, ना पिए यार, बेइज्जती कराता है यार, सरासर तनिका बात कर ली यार, बाबू देखता है। का भा मेहमान? मतलब गलत शंका करता है यार। कैसे? धिक्कार है ससुरारी में हम रहबे ना करबे यार, एक मिनट। का भा बताऊ भैया, तो कुछ बतिया। अरे का रहा तनी सरहज मान ला मिल लीन, अधिकार नहीं है मान ला, हमें घरे दामाद है सारे, एक जनी यहाँ का बोल बतला नहीं लीन। अरे काहे नहीं बोल बतला सकते मेहमान? अरे यार इनके दिमाग में शंका भरा रहत है। का भा हो? अरे कुछ नहीं यार बाबू, ये तनिक कहे मेहमान हियाँ आवा, का रोज रोज पहुँचा रहत है घरे, तोरे घरे खाओ। इस तरह बोले चाहिए इनका, पहले पूछा है, ए चल बैग ले, पहले चल पहले घरे। कहाँ बिट्टी, कहाँ गए? बिट्टी अरे सब खेले गए हैं। बिट्टी के चला छोड़ा, ये चला, चला, तू चला पहले, चला बैग ले चल बताई। अरे रहा यार। अरे यार बाहर मजा आता है। नहीं यार, अरे यार दिमाग ना खराब करा तू, हट गया बाबू, हम चलते हैं। अरे रुका मेहमान, कहाँ नहीं, चला चलते हैं हम, ठीक है? इनका शंका इनका तनी अंदर लिया जाए, तनी समझा दे, दिमाग में जो शंका है तनी निकाल ले अपन। मुँह का ताकत या चला, आवाज का भा? रहा ना आ जाए। अरे का बताई अब तोहरे, अब रही का, अब तोसी बोलतो डर लागत है। खड़ा दे दिया घिउरा तहाँ चबा लेंगे जैसे। और सुन लिया, आज के बाद ये घरे में परो परो जने अगर गोड़ धाई जाओ ना, तो गोड़ तोड़ डाला, बता देता है साफ बात। परो, अरे परो, परो। मेहमान, ऐसे जिन करा। नाही यार बाबू, ना रहबा जे भाई, हम कह दी परो परो जने ना रहबे इनके घरे में। अरे का बतिया है, तब बतिया हुआ यार, जौन तनी तोरे जाए तनी चपक के बैठ के बतलाइ लीन। अबे एमा का बिगड़? इतना गलत तो नहीं कइ लीन। दया कहिए खड़ा हाँ सीधा साधा बन के। का बोलता है? बोले ना भाई, मारो लतिया दे तोका भाई, दिमाग ना खराब करे, तो कहा दी परे परो जने नहीं आओगे, चला चुप मार के। चल पहले, चल। ए, चल भैया, चल तई, ठीक है? अरे यार, अरे रुक। नहीं यार, ना रहा भाई यार बाबू। रुका यार भाई। नहीं रुके, नहीं रुके, यहाँ कौनो इज्जती नहीं, का मतलब है? चल दे सर, सर, हाँ, चल दे। रुका ना। अरे सर, हाँ, ना रहा भाई, भाई, हमका हीचा ना रहा जाना भाई, गिर गिरा जा तोरे ऊपर और शंका करी, हम चलता ही। देख ले यार बाबू। का बोल देहा, चला गए मेहमानो। अरे यार, इन्हें तनिक चुम्मा मांगत रहे। चुम्मा नहीं सब मांगे, बता, बता, गड़िया, गड़िया छोड़ दीन जाता है यहीं। तू रहा यार, हम तोरे खिया कहत है, हम परे परोजने साले का अगर हियाँ गोड़ धइ दिन ना, धित्कार रहता है घर यार। अरे नाही यार। नाही ना रहा जे यार, बिल्कुल रहवे न जे। अरे जाए के रुक तू, कहती। अरे सरहज ना रहा भाई, तोरे अगर इनके दिमाग में शंका भरा है तो भाई ना रहवा जाए, ठीक है? अरे रुका, मेहमान जाबे करे। नाही कौनो इज्जत, जहाँ इज्जत नहीं रहा, हम ना रहब, इज्जत के शौकीन है, ठीक है, नहीं जा। भैया जा यार, मेहमानों को हमरे का करी, जब वैसे उनके उहे आई हो, फूले से नहीं। का करे के गई हो जी? हुआँ बतलाइन के रहन, त हियाँ बतलाए के रहन, हुआँ का भुसौली हम जाए चुम्मा मांगत हियाँ? पानी तक नहीं पिए रे, भगा दे, हाँ, बेइज्जती करके। का भगा दी? हाँ, तोरे खातिर खातिर बहाना चाहिए। हाँ, बहाने चाहिए। चला, अच्छा, अब भाई हम मांगब चुम्मा त ना देबो, उनका भुसौलम चुम्मा दे गया। चला। चला बाबू।